बाप रे बाप, अरे माई रे माई, एतना आम फरा है दादा। ये राम रे, जहन परत बा पेड़वे गिर जाए, जवन झप्पा झप्पा फरा है रे मोरी मैया रे। आई रे मोरी मैया, तो जरिया से लइका पलैया तक फरा है दादा। नहीं आज आए होइत कल्लुआ खेले, नहीं आम आज देखे भगेलू बाबा के, एतना आम फरा दादा, बताए नाई है। अचार खटाई हमरे नाई बा, आज लाओ तूर ली अचार खटाई ले जाए ताई बनावे ताई। यस ना हुआ दादा, तूरी आई जा चार बात दिए। हमरे बूढ़ी बूढ़ा से तो हम बोलियो जाब, हमरे खटैयो त नाई है, अचरो त नाई है, लाओ तूरी देखा जाए थे। ला बड़की जिज्जी लगे फोन करी, अनहु बलाई, जना पकड़ जाए तो दुनो जनी पकड़ जाब तो ठीक रही, और अकेल पकड़ जाब तो नाई ठीक रही। हेलो, हाँ बड़की जिज्जी, का करत हो? अरे कुछु नाई दखिनहा रे, घर का काम बहुत करत है ना पर, और का करी थे? अरे जिज्जी, काम बहुत छोड़ो, अरे भगेलू बाबा के बगिया में तनी चली आउतियो। मने दखिनहा, तू भगेलू बाबा बगिया में का करत हो, का करे बलावत हो हम्मा? अरे हमार जिज्जी, एतना आम फरा है, चुप्पे मार के चली आओ, केहू के बतायु ना। बहुत आम फरा है जिज्जी, बहुत आम फरा है। अरे दखिनहा, मने तू बगिया में कैसे पहुँच गए हो? अरे ना पूछो जिज्जी, है कलुआ के अपने हेरे आए हैं दादा, तो हमहू देखे ना आज पहली बार। कहेन लाओ खटाई अचार नावे भर का धई लिया और बड़की जिज्जी लगे फोनवा कई दी। अरे ठीक बा दखिनहा, हम आई थे, बस आई गए। अबहीं नाई आई दादा जिज्जी, हम कब से खड़ी हैं, यस न होए आ जाए, हमार जी ढुकुर पुकुर करत है, पहली बार चोरी करे जाए था दादा। दखिनहा, या दखिनहा, कहाँ है यू? नाई देखात है मने। अरे आओ जिज्जी है, आ जाओ, सोझा रहिया पकड़ के चली आई, आई, आई पड़ा उतर। अरे जिज्जी, केतना देर लगाए तू, मने कब से राह ताकी था, हमार आँख पिराए लाग, ताकत ताकत तब ना आई है जिज्जी का। अरे नाही दखिनहा, हम दूसरी राही का आए ना, सोचे ना ऐसे जाओ, अब चार मनई मिल हैं तो पूछिए, "कहाँ जात हो बहिनी, कहाँ जात हो?" इ नाते दूसरी राही का आए ना, तो तनी देर होई गए। अरे जिज्जी, ताको पहले अमवा करिया दादा, देखत हो कैसा अमवा फरा है। आई रे बाप रे बाप, एतना आम फरा तो झप्पा का झप्पा ही तो लदा है। ई रे दादा, ऐसा खटाई नाई है, अचार नाई है। चलो तूर लियावा जाओ, लइका चला जा, देखा जाए जब यही भगेलू बाबा। अरे हे जिज्जी, हमरे बहुत डर लागत है जिज्जी, कहूँ पकड़ जावा जाई तो का होई? अच्छा दखिनहा, जब हमरे संगरी आओ तब कौन तुम्हार टेंशन है, के पकड़ी? हे जिज्जी, चलो तूर लेवा जा, नाई केउ आइ जाई जानत हो तो बड़ा बेइज्जती हो जाई। और हमरे बूढ़ी बूढ़ा के हमरे बहुत डर लागत है, जो अरहन जाए तो हम मारी जाबे का जान दिहो। हे जिज्जी, मने टोकरिया भरिया देखत हो 8-10 आम से, ये तो खाली खटैये भर का बा, अचरवा कैसे डारा जाई? अरे हे दखिनहा, ज्यादा लालच ना करो जानी, यही में ले चलो, जौन होई तौन बनावा जाए, और नाई जब पकड़ जावा जाए ना तो एक्को ना जाई। अरे हमार जिज्जी, हमार मना तो कहत बा कुल तूर ले चली, लेकिन अब का करी, टोकरिया भरी गया। अच्छा उठाओ, उठाओ, मुड़े पे उठाओ, धरो, धरो और चलो जल्दी से घरे पहुँचो जानी। अरे हमार जिज्जी, तो बड़ा वजन है दादा। और सही कहा तू दखिनहा बहनी, तो मुड़ा में कुचुर कुचुर गड़त है दादा। कुछ लाए वाए नाई रू, मने तो कुछ लइका चली आवे के रहा। हमें कौन पता एतना आम फरा, इनकन दो चार ठू कहूँ लाग होई, अब हमें कौन पता एतना आम फरा रहा। ए हमार जिज्जी, कुछ खुरखुरात है पीछा, मने केउ आए तो नाई गे दादा, कि भगेलू बाबा नाई आए गे? ए दखिनहा, अरे जान परत है दादा, बुढ़वा आए गे, अब काव करा जा। कवन हो रे बगियावा में, कवन हो, कवन के दहरे हो रे बगियावा में? कवन अमवा तूरे डारत ह दादा, आइ गेन, रहि जाव, आइ गेन, आज पकड़ गेन तो ई सोटवा लइका तोहरे सबके आज मारब, एका जान लियत जायो। ये हमार जिज्जी, अब का होई दादा, ई तो कहत बा सोटवा लइका मारब। आई हो दादा, मने तोहरे जनी मारू सपाड़ारू, एतना आम तूरे हू दादा, तोहरे सबके ऐसा नाई जान पर, घरे नाई देखियो केहू का, मारी वह हमार पूरा अमवा सुलगाए दू दूनो जनी। चला दखिनहा, चला, अब्बे ना तोहरे बूढ़ी बूढ़ा से आज कुछ आयन, तब्बे कहू मने मारा सुलगाए डारू हमार अमवा, यस नाई तोहरे सबके जान पर। और हे मटको, तुहू के अब्बे यस काटब कि का बताई, बजाब तोहरे बनवरिया से कहब आज काटी जाबू तू करियरे। और ये मेर तूरत गयू दादा, झउआ ले ले तोहरे सब गिर परी हो। एतना आम तोहरे सब तूर लू, ई नाई कि तूरबो कि थोरे तूरी, मारी पूरा सुलगाए दू दूनो जनी। अरे हमार बाबा, अरे हम दादा, हमरे सब नाई तूरन तहार अमवा। अरे कुल चुअर आ रहन, तूरत रहन, दुननी झपट के आवा गा दौड़ता, मने भगा के देखत होनन हमरे सबका मरबा कीन है। और यह टोकरिया धधे भाग लीन, मने हमरे सब नाई तूरन है। ए बाबा, कहा सही था, मने तोहरे सब सही कहा था कि झूठा कहा था, बचे हमरे सबका। और उन्हन कुल भाग गइन मार के, अमवा धई गइन, तब तू जानत हो हमरे सब तूरन है। और जा बाबा, मने तुहू जैसन बाटो, मने देखतो ना है, उतना चोट लाग है। मने हमरे सबका करे को तो हमरे सबके चोटिया कैसे लागत? हे बाबा, तू जाना तू झूठे बोली था, मने ये इतना चोट हमरे सबके शौक लाग रहा लागे, कैसे बिना मार खाए, उन्हन मार मार भागे ना, देखत हो मने आँख करिया होई गया एकदम, तू कहा था कि तोहरे सब करी हुआ। सही कहा था दूनो जनी कि नाही, मने झूठे बोलत हऊ। अरे ददई, जो कौनो मार दिहिस तो कौनो को, चलो कौनो बात नाई है, हम जाइत है अपन घरे, दुनी अपन तूरे हैं धई के चला गइन, कुल मार खाए हो, अपन दुनी उठाए ले जावा, हम और का करी? देखियो दखिनहा केस दिमाग लगायन, मने यस वन्हे चूतिया बनायन, बुढ़ऊ बाबा के जान नाई पाए। अरे हमार जिज्जी, अरे तहरे दिमाग का माने के परी दादा। हम तो जानेन आज पकड़ गवा, लेकिन इन नाते तोरे संगरी रहन, आपन बचाए लिहू दादा। दखिनहा अम्मा वैसा ना जाने रहा, मने हम बनवारी सुधार दी था, ये बुढ़ऊ का रहे। हे जिज्जी, चलो उठाई लियो, चल चला जा, नाई के बाबा और आई जाए तो नाई ठीक परी। हे बाबू बहिनी लोग, तोहरा सब चोरी किहो ना तो होशियारी चोरी किहो का जाने रहो। देखो आज कितना दिमाग लगाएन तब बच गए ना। हे बाबू भैया बहिनी लोग, हमार वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो। और हाँ, हमार चैनल अच्छा लागे तो अपने नात रिश्तेदारी में शेयर कर दिया करो। हमरे चैनल का नाम भैया मंजीता कार्टून चैनल। और हाँ भैया बाबू, जौन हमरे बड़की जिज्जी कहा थी सुन लिया करो और ललकी बटनिया रहा तो ओका दबाई करिया कर दिया करो बाबू लोग। हाँ भैया बाबू लोग, हमार वीडियो देखे को तो सब्सक्राइब कर दिया करो, सब्सक्राइब कर देबो तो अच्छा अच्छा वीडियो पहुँच जाए भैया। और हमरे बड़की जिज्जी के तरफ से, हमरे तरफ से फिर अगला वीडियो देखे के लिए फिर मिलो, तब तक चली था भैया लोग से हमरे नमस्ते।